बताओ, इतनी नीक नीक दाल बनाए हैं, लेकिन हमारे एक जनी जौन जेठानी है, उनसे तो खाइन नहीं जात बाटे। इतनी नीक दाल बनाए हैं, उनके ताईं चलिए अब आलू की सब्जी बनाई। हमरे घर में जय मनई है, तय मेर के है, केहू के सब्जी नहीं पसंद, केहू के दाल नहीं पसंद, केहू के चावल चाही, केहू के जरूरी में रोटी चाही, नहीं ओकर बिना खाई ना जाए। बताओ, हमरे घर वाले पता नहीं कौने घर में लाके फंसाए दीन हमें। का बताई, अपने छोटकऊ का दाल बनाए दीन तो वहाँ हींगिन नहीं छोड़ी। आ छोटका, हींगिया कहाँ धरे रहा? अरे वही डब्बा में तो धरी रही दीदी, देखो ना गा। अरे दलिया बनाए रहे तो कम से कम ओका हींग ऊंग तो छोड़ दे के चाही। अरे तो हम आलूआ काटे का जुट गए, फिर हम भुलाए गए हैं। कहाँ है? काओ? हिंगिया। डब्बा में रखी हुई है दीदी घरा। अरे छोटका, तुहे कुछ जनाए ना पड़ता है? का होई गवा? अरे, ई बड़की अलुइया रख दिया, नंदिया का बियाह बा। और जौन वहिरिया रखी है छोटका, वो हमन से बीन के काट लिया। अच्छा, ठीक है। रखो ये वाली आलू, ये तो बियाह का रहा दियो। आओ बताई। मान के आलू हियाँ धरी। अरे, छोटई छोटई बनावे, बड्डई धरे रहा, जानती हैं कि नंद के बियाह परा बाटे, अब एतना नहीं जनती, लेकिन के समझावे? लियो, एक काटो, और बड़ी आलू कहियो छुयो ना, ओकर नंद के बियाह परा, जाना थी तू। ठीक है? ठीक है दीदी। एक काट के और एक बनाओ। ए भगवान, कैसे कैसे मनई परा है हमरे घर में। बताओ, किलनी जिसके आलू लायक देहे बाटी, अपना तो छीले के नाय पड़ते। बता, कई घंटा लागेगा छीले में? और एक चार आलू दे के गए बाटी, खवैया वाले 10 मनई, सबका आलू खाए का है। हम बनौबे न करब एका, हम वही वाली बनौबे। अपने आप का बहुत होशियार समझत। नंद के बियाह हुआ चाहे जौन बियाह हुआ, उसे हमार का लेना देना बाटे? हम ना मरबे, ठीक है? घंटा में आलू छील के पता नहीं का अपने आप का समझत है। हमरे छोटको कुछ नाई जनाए पड़ता है। अरे बड़ी बड़ी आलू लेके बैठ गए काटे, छोटई छोटई खाए लिए, कौनो जरूरी है? अरे बड्डई बियाह में काम दे दे, लेकिन के समझावे? और जे बोले वो खराब है। अब देखा, हमरे नाऊ ठाकुर के, अब इनका ऐसा लागत है कि जैसे सोए के समय चलत हुए, अब सोए लिए। इनके सबके ना रहन सहन पे तो हम काव कही, बस एक ठी हमही समझदार हमन से बाटेन कि जौन हमरे चलतन सब कुछ होत है, नहीं तो कुछ होत है थोड़ा। दो रोज बचा बियाह, पहुड़ के सोवत नहीं। हे नाऊ ठाकुर, हे नाऊ ठाकुर, हे नाऊ ठाकुर। का है नाऊ? ई सोए क समय चलती है? हाँ, गर्मी है, थोड़ा जूड़ पाएन, हम कहा सोई ली। अरे कौनो गति गम है तोहे घर के विषय में? घरा बना तो है, अब कौन दिक्कत है? और जो तोहार बहिनिया बाटे? हाँ, तो का तुहे कौन दिक्कत है? तो तुहे करकतिया का हमार बहिनिया? अरे हमका काहे करके? बियाहवा नहीं ना का दो रोज बाद बारात आए। हमहू तो जानता है ना है बियाहवा, तुम्हें जलन होती है। अरे ऐसे सोए काम थोड़ो चले, हम कही दिया उठो बियाहे के तैयारी करो। तैयारी? अरे 3-4 रोज का बाटे, अब धीरे धीरे सामान वामान लेके आओ कि नहीं? हाँ, लाओ तो परबे करे। हाँ तो फिर पहुड़ के सोता हो जाओ। सुनो। हाँ? अरे हेलवैया हलवैया के आओ कि नहीं? हे काव बताई नाउन, उ जौने कहे रहा न बुक, उ कैंसिल कर दिस। तो आज बतावत हो, अब के मिले बताओ हमें? अरे जौन बियाह मेहररुआ आई हैं, उन्हें बनाए खवा दिए हैं सबका। इतनी गर्मी में केहू बेले का हुआ है? तो काउ करी? हम ना जानते काउ करा, सब कुछ हमरे ना आटे। चल तान फिर देखी तान केहू मिल जाए तो। जाओ देख के आओ। एक एक जने पड़ा है कि कौनो चीज का कौनो फिकिर नहीं ना। हलवाई जवाब दे दिस तो वहका वहीं तक केयर नहीं किहिन। धन हो नाऊ ठाकुर, जय जने हो हमरे घर में, सब वैसे के वैसे हो। इनका सबका तो हमें चिल्लात चिल्लात पूरा एकदम हमार नरक होइ जात है। मान के कबाड़ गांजा है, एका सब साफ सफाई करे का। अबहीं धनिया कूटे का, बियाह चार रोज रहि गवा। देखत हो, एतना कबाड़ गांजा है, एक दिन पूरा दिन लागे कि कहूँ साफ होए, लेकिन नहीं, जहाँ हम करी वहीं होए। यहू केहू कहीं नहीं पहुँचे। अब जाई काकी के ईमान दत्ता मांग के लाई धनिया कूटी, मर मसाला सब जुहाई जुगताई। हमरे जेठनियो, इनका लागत है इन्हीं नंद के बियाह, हमार तो नंद होबे न करे। माँ अब्बे हुआँ बैठी होत ना, दुनिया भर के काम बतौती, ई कइ लियो, ऊ कइ लियो, अपना खाली ऑर्डर दिए से मतलब है, कुछ करे धरे के तो कुछ है नहीं, खाली गाँव भर में हल्ला करत हैं, कूदत हैं इधर उधर, बस हमरे नंद के बियाह है, नंद के बियाह है। जब तक हल्ला न करिए तब तक काम मनई जाने कि नहीं, ये नहीं करता धरता बाटी सगरो। जाब ना आज पूरा दिन, देखी कहाँ कहाँ हियरत ही। आराम करबे हम, काकी खियाँ आइ गए, बैठ गए, अब सुकून बाई। जाबे न करे दिन भर, जाओ, जो उनका तो करे। का जाने हमरे छोटका सब्जी उब्जी छौंकिन कि नाही अबहीं। काकी, हे काकी, काकी, हे काकी। काकी कहाँ गई? काकी, काकी, एक तो सुनबो कम करा थी। अरे ए काकी, मला है ये ना का गजब बाटे, हम का करी, कहाँ मांगी भी ईमान दत्ता। सोचल कि ईमान दत्ता मिल जाए और धनिया कूट लेवे। इनका कौनो काम धंधा ना है ना, 24 घंटा हमका बरबराते बीतत है। अरे इहे कहत है कि हुकुम डोलावत ही। ए छोटका, छोटका। यहूँ आइ गई पीछा करत करत ही। हाँ दीदी। अरे हियाँ आबू जो हुआँ बैठ के खटिया कर तूरतिया हो। आई तिहान। इनके मारे 2 मिनट कहूँ सुकून से बैठू ना सकते। जियब हराम करे हैं ये। का हो दीदी? अरे दीदी, दीदी ना करो, सब्जिया छौंकी हो क्या कि यहीं बैठी हो? किलनी जस के आलू दे, हमसे छिलात नाहीं ना, हम बना ना पउबे। अरे तो बता दे होते हो कि हम ना बनाए पउबे। तो इतनी नीन नीन भर के आलू छीले कैसे बने? कबो बनाए हो खुद तो पता चले। तोहरी खानी होइत ना हो, तब तक घर उजड़ गया होत है। इ तो कहत ना संभार क्यान। अरे बूढ़ा से पूछो, इतनी नीन नीन आलू दियत रहिन हमका काटे का, ठीक है? और ओका हम छील ना पाए, धई दी चुरी जाए, और चुरा के निकल के तो सब्जी बनावत रहे। अगर उतना तुम्हें करक पड़े ना, तो नानी मरी जाए तोहार। अपने नानी वानी के ना मारो, ठीक है? हमरे नानी पहुँच गई, हमहू तोरे अम्मा माई के मारे लगब, हाँ। बता ना पावे का आखिर हम बनाए ना पाउब। हम ना बना पाउब, बता दे हम, जाओ। चलो मसाला कूटो। कथी से कूटक बा? और का कूटबू? काकी का आइरन ईमान दत्ता मांगे, मिलबे ना, चलो चली पीसो। हम ना पीसब, हमार हाथ लाल हो जाए, ठीक है? हाथ में छाला पड़ जाए। हम कबो अपने यहाँ पीसे नहीं ना, मिक्सी उक्सी मांग के क्यों पीस डारो। पनीर नीक लागत है कि नहीं? नीक तो लगबे करत पनीर। हाँ, तो खाई चार थरिया भर भर के पनीर। हम ही ना अकेले में खाबे दीदी, तू खाबू, ठीक है? बुलायो ना। चलो टहल करे का चुप मार गई, खटिया करना है तूरे का बैठ के। अरे कुछ जिम्मेदारी सीखो। अरे गाँव टोला और नात बात केहू कहे ना पावे, यकीन नम दिया है। ठीक है दीदी, जस कहो। मलकिन बनी हा तू। हमरे वही होते ना, तब हमहू बतौतन। अरे हे छोटका। हाँ दीदी, का भवा? अरे हम कहा 2 मिनट आओ सुन लिया तो। ठीक है, ठीक है, वैसे कौन बात है? अरे घरे में बात करे वाली ना है। आरी बगल के ब्याहे गौने घर आ जानते हैं, आरी बगल के मनई सुनिहैं, कान पारे रहिहैं तो बहुत कुछ होइ सकत है, ठीक है? जौन वस बात रहा ओका घर के बहिरे करे के चाही, केहू सुने उने ना। ठीक है, चलो फिर। पता नहीं कौन बात करे का हियन खेते में लइके आई हैं, इनके पीछे पीछे घूमा करी, बस हमार यही काम बा। पता नहीं कौन बात करे का इनका। बैठो। यहीं बैठी? अरे, यहाँ बैठो, सिवान आई है, के सुनत बा? साड़ी गंदी होइ जाए हमार। अपने खानी हम समझे। कुछ कहती हो का छोटका? नहीं, कुछ नहीं कहन दीदी, कौन बात करे का बताओ? अरे, हम कहा कि कवन कवन चीजिया दियत हो नंदिया के बियाहवा मा? चीजिया? कौन चीजिया दीदी? क्या चीजिया? चीजिया न दिए के परे वा का, ऐसे पठाई दीन जाए? चीजिया दियो फिर, अब हमरे लगे चीज उज ना है ना भाई, हमरे पास कुछ ना है ना, मेरे पास फूटी कौड़ी भी ना है ना। अब भाई मैं तो कमाए गए कुछ दिन पहले, इतना जल्दी ना आए पइहैं, ना पैसा भेज पइहैं, हमरे लगे कुछ बाय वाय ना, हम तो ना दे पाउब। सगरा दिन जिम्मेदारी लेके हम चलत ही, अरे रहे न तो हमरे लगे न रहे। तुहार मनसेधू कहा दिया, वही गवा है, 5 साल होइगा सऊदिया में बाटे। हाँ, तो लोग तो कुछ खर्चा पानी लागत है। ये दोनों हमार भौजी हैं, जब से हमार रिश्ता तय भा बाटे, तब से ये दोनों लोग दिनों रात कच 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 लड़ा करत ही। हमें तो लागत है कि हमार बियाह हुए से पहले यही दोनों लोग कट मर जइहैं। ये कह दियो कि हम अपने गेद गेदहरन के गाड़ गाड़ धरित हन। झूठ ना बोलो दीदी, तू गेद गेदहरन के अपने गाड़ गाड़ धरत होबू। अरे हम कहते जौन, कम से कम दो तीन चीज तो दियबे करो तू। हमारे लगे दीदी कुछ देख लो, बाय नाही। हम ज्यादा से ज्यादा एक ठो छोड़वे के बिछिया दे सकी थे बस, उससे ज्यादा हम दे ना पावे। एक तो इतनी महंगाई, ऊपर से हमें लगे कोई पैसा वैसा ना है ना, और हमें लगे तो खुदे चीज उज ना है ना। हमरे बहन के ब्याह पर अब हम खुदे ओमा कुछ ना दे पावे, हम पहले बता दे अपने घर वालन का। बड़कनी भौजी तो हमार किंचित ठीको बाटी, और छोटकनी भौजी तो हमार एकदम महाकंटाइन बाटी, उनका तो कोनो बतिये ना कह सकते। अच्छा, तो का करे बियाह हवाई ठान लिहिउ है? हाँ, तो घर वाले करवइहैं ना, तू तो नंदिया के बियाह तक पीछे पड़ी रहो, जल्दी जल्दी भगाओ, ओका बियाह करके जल्दी जल्दी भेजो। अब ठाने हो तो करो। मतलब वो सयान होई गए, अब ओका बियाह के नाव ले लेन तो भगाओ बाया। और छोटकनी भौजी तो हमार एकदम महाकंटाइन बाटी, उनके मुँह से तो कोनो बात ठीक से निकलबो नहीं करता है, जब निकले तो जहरे निकले। हाँ, तो एमा कुछ मदद न करबो तो ऐसे बियाह होई जे, जैसे तू कहती हो। मदद तो करती हैं, सुबेरे संझा तक तोरे आगे पीछे घूमी थी ना, और का चाही? जब जीव निकाल के दे दी तब मैं मनबू अब। ये है, ई लड़ाई झगड़ा का टाइम नहीं ना, ये सब सोच समझ के काम करे वाला बात। और सुनो, वो अपने मनसेधू के लगे फोन कर दियो, कम से कम चार चीज वही दे दिए, और जौन हमसे हो सके तो हमहू दे दिए भाई। पहली बात तो दीदी, हमरे मनसेधू के लगे पैसा ना है। चीज उज तो दे ना पउबे, ओके तो हम पहले बताए थे, बाकी जौन कहबो काम हम उ करवाए लेबे। हियाँ लाओ फोन दिया। हम मोबाइल लेके ना यार, हमार मोबाइल डिस्चार्ज है, हम चार्ज पे लगा के आई हैं। अच्छा सुनो, जब घरे जाओ तो एक बार अपने उनसे बात कर लिहो। का बात करे, करुआ डेली तुमसे बतियाई थी। कम से कम 3 लाख रुपया दिए। 3 लाख रुपया? पता बा दीदी, 3 लाख में कितना सुन्न होत है? अरे चाहे जितना औने पौने सुन्न होत हो, से हमसे मतलब नहीं ना। कुल मिला के फिर रुपया लागे भी हमामा। 3 लाख कबो देखे नहीं, लेकिन का 3 लाख रुपया चाहिए। अपने नाऊ ठाकुर से नहीं मांग सकती, उन्हों तो हक है। अरे बहिनी, वो कितना पैसा कमात है, दिन भर दाढ़ी बार बनावत है सड़की पर जाए के। बताओ, कई रुपया मिलत है? तो हमार गलती थोड़ा बाटे, तू भेज दे, तू उनका परदेस कमाए। जौन 100-50 कमात है, तुहिन सबका लाए के खवाए दिया थी। हाँ, जब से हम वही नहीं कमाते तो हम भूखे मर जाई थी ना जैसे। अरे भूखे ना मर जातू, तोहार मनसेधू हुआँ सगरो कमाए कमाए धइ लिया था, हैं? अब का कहत है हमार मनसेधू जौन कमात है दुई पैसा, कई पैसा कमात है दाढ़ी बारे में। हमार गलती ना ना दीदी, देखो हमसे ज्यादा उम्मीद ना करो। नून तेल हरदी मिर्चा सब लाके ठुसाई देता है तुम सबका। हम अकेले ना ठूसे, सबई गरबा खात है बैठ के। हाँ, तो अपने मनसेधू से कह दियो कि आधे खर्चा दिया घर का। हमार मनसेधू ना देख पाई, ज्यादा करबू तो हमहू चले जाबे, रहब ना, अपने मनसेधू के साथे रह फिर। यही में जाए के जरूरी है बाय, काहे से शुभ साइत बहुत अच्छी बाय। जाओ, चली जाओ ये लागे। हाँ दीदी, देखो, एक बात यह से है, हम दइ वाइ कुछ ना पउबे, मन कहा अपने साथे रखो, मन कहा अलग कर दियो। जब कुछ ना दे पाए, का हमार ये शकल देखे के रही है, ये ऊपर पनीर चाटे के ता रही है, इसे बढ़िया उछिंदे हो जाए तब बैठी। चली जाओ तू यही लागे, कोनो जरूरी नहीं ना। देखो दीदी, अपने हद में रहो, ठीक है? ऐसे धक्का दे कोनो जरूरत नहीं ना। हाँ, तो जाती हो नहीं, का करबो तू हियाँ? बहुत होइगा, हम बहुत देर से बर्दाश्त करती हैं। छोट होए का मतलब ई ना ना कि जौन है सब बर्दाश्त से करबे, अपना बड़ी होए तो का मतलब कुछ भी। हाँ, तो हमरे नजर के सामने से हट जाओ बस। तोहार हिस्सा है तो हमरो हिस्सा है घर में, ठीक है? कौनो हिस्सा नहीं तोहार। काहे नहीं ना? आधा हिस्सा घर में लियो और आधा खर्चा करो। हम खर्चा उर्चा ना कर पउबे। हाँ, तो कर ना पउबू, जा हमरे सामने से। हम नहीं आए ना, अपने बला के लेके आए हुआ। दिनों रात कच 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 लड़ा करा थी। हमें तो लागत है कि हमार बियाह हुए से पहले यही दोनों लोग कट मार गई हैं। हम भैया से बताए तो ना है ना, हम सोचे थे नाही नाही, मार वार ना खाए भैया से हैं, पर हमें लागत है कि अब बताएन का पड़े। आज आवे दो भैया का, इनका सबका हड्डी पसली एक करवाना है ना, तो हमारो नाम खुशी नहीं। चलो, हमरे रास्ता से हट जाओ तू। देख लो दीदी, कब देखी थी, बार बार हाथ पकड़ पकड़ झिटकती हो, अगर हम ऐसे झिटक जाए तो? कैसे तो झिटक? लिहाज करी थी हैं तो या कुछ भी कर मजबूर करती हैं। तोरे मुँहे तो लागत बेकार है। हम तोरे मुँहे लागे बिना दुबरान नहीं ना, ठीक है? कुछ ना करब, रहबो ना करब घरे, आधा हिस्सा लेके चली जाबे, जौन का तौन करे। अरे हे, हे, का कहे हिस्सा? और का? तुहें चार चूल्हा का आग दे देब, ले लियो, जायु। हिस्सा तो लेन के रहबे। हाँ, आयु तोहार औकात है, आयु ले लियो, आयु। लियब तो हइये। हाँ, आयु ले लियो, आयु। अपने आप का पता नहीं कब चौधराइन बनाती। कहती हैं, "काव देबू, काव देबू?" हमरे बहिन के बियाह बा, उमा देब जरूरी बा कि इनके यहाँ नंद के बियाह में देब जरूरी बा? तीन चीज अपने मम्मी से कहे न देब अपने बहिन के बियाह में। उहाँ देब तो तनी इज्जत होए, मान जान होए। बताओ, तुम साल से पैसा जोगाई के रखी थी ना अपने बहिन के बियाह में सामान दिए के टाइम। यहाँ कुछ ना देबे, जौन में का तौन करे। खाब बढ़िया रहब, और आधा हिस्सा लियब। देखी का करत ही। कुछ ना दे, भाड़ में जाए। साई बयाना करे गा रहे ने, भूख लाग गए, कब के गवा होए। दुई जनी यहाँ, दुनो जनी घर मा देखाती ना है ना, कती देर से हेरी तहाँ कि पानी केहू एक गिलास दे दिए, खाना निकाल दिए, ओका खाई ली, लेकिन केहू पता ही नहीं ना कहाँ उड़ी यहाँ, का बताई हम। आइ गए भैया? हाँ बच्ची, आइ गए। कहाँ रही हो? गए रहन खेते के बारी, देखन दोनों भौजाई लड़त रही हैं। लड़ती हैं? हाँ। हम हियाँ घरे देखी तान, भूख के मारे हम परेशान हन। अति दूर गए रहे साई बयाना करे कि हाँ पानी सानी पी ली, तो दू जनी हुआँ मरती हैं। मरे दो भैया उनका, हम शादी कैंसिल कर दें। काहे शादी कैंसिल कर दी हो? अरे भैया, जब से हमार रिश्ता तय भा बाटे, तब से दोनों भौजाई में मरा कटा करत हैं। का करी हम? काहे का? हम रिश्ता कैंसिल कर दें बस। आ काहे तू रिश्ता कैंसिल कर दी हो? नहीं, बस कर दें हम बस। अरे काहे का रिश्तवा कैंसिल कर दी हो, बताबू तो? काव करी भैया, वह कहतिन कि हम ना देब तू दियो, वह कहतिन हम ना देब तू दियो, हमरे पास ना है ना, हमरे पास ना है ना। तू तो चला जात हो भैया अपन रात को दुकान पे बाल काटे, और हम हियाँ रहित हन, हम सुनित हन सब कुछ। वह कहतिन हम ना देबे, हम ना देबे, हम काव करी बताओ? अरे तो वो नहीं दुई जनी करे कहा, वह न दी है, वह न दी है, हम करबे, तू टेंशन न लू बहिन हमार हो ना। जब वह शादी से पहले मर कट के मर जइहैं तो हम का करब? तू वह का चिंता ना करो, अब बताई थे मैं के दू जनी के। जा बला के लेके आओ तो, जा बला के लेके आओ। हम ना जाब बलावा बलावा, मरे कटे वहीं, हमें ना पता। अच्छा रुको, हम ही देखी थी। आवती हैं, आवती हैं। चलिए यहाँ दू जनी। आओ बताई हम तोहार। बताओ अब्बे, जौन जौन कहत रही, जौन जौन तू सुने रही हो, वो बताओ तू हमें। आवे दियो। क्योंकि आज दू जनी के हम आज पीट डारब डंडा लेके आज। ए, ए, रुको, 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 रुको। ई बताओ, तू दुई जनी काहे ड्रामा लगाए बाटू? बिहवा होई देबू कि ना होई देबू? भैया, हम कोनो ड्रामा ना लगाए, अपने मेहरारू से पूछो। अरे, हम कौन ड्रामा लगा रहे छोटकी? तो हम कोनो ड्रामा नहीं लगाए, ठीक है? अब के बतावा, ताहे ड्रामा लगाए हम दुई जनी? अरे, उनका हमें सब पता है, ठीक है? तुम दुइ जनी ज्यादा भीड़ पड़ी है बियाहे का? अरे का भवा, इतना तेज चिल्लात हो? इनका भीड़ दबानिया भैया, इनका। अरे काव सुनित हन कि तू कहती हो हम ना दे पाउब, मैं कहती है हम ना दे पाउब। का भैया, वही खेता में हमेशा लड़ा करिहैं कि नाही तू दियो बहिनी, नाही तू दियो बहिनी। कचाई के बाटन सुन सुन के इनका। अरे बहिनी, हम तो कुछ कहा ना, हम तो इन्हें समझावत हैं, बहिनी का देबो तू। अब ये कहत यहाँ, हम कुछ न दे पाउब, हमार मनसेधू काली गवा कमाए। आज 5 साल से इनका मनसेधू सऊदिया में कमात है, और हमरे नाऊ ठाकुर, बताओ, दाढ़ी बार बनावत, कई रुपया दिन भर में कमात है। नाऊ ठाकुर हमें यही समझाए इनका कि जौन तू कमाता तो घरे के नून तेल हल्दी मिर्चा खर्चा होइ जात है। इनके मनसेधू से कहन 2-3 लाख मांग लियो भाई, ब्याह घरे खर्चा तो लगबे करे। ये कहा था, हम एको न देबै, हमार मनसेधू काली गवा, ये भाई एको साल नहीं भवा, आधा हिस्सा लेबै, ई भवा, ऊ भवा। ई बताओ, तू दुइ जनी फैसला लेबू घर के बियाहे के कि हम दुइ जने लेबै फैसला? अरे तो लियो, तुम दुइ जने फैसला लियो, हमें का करे, हमें का जरूरत है? हमहू कोनो जरूरत ना है ना। ना ठाकुर, हमको कोनो जरूरत नहीं ना। ए दोनों भौजी हमार सुन लियो, अब तो लोग के छुट्टी होइ गए, हमार बियाह कैंसिल कर लेन हम। जाओ करो जौन करे को तो का तुम लोग का। इन्हीं के जाति भवा है। ये का कहती है बिटिया तू? तो काव करते हैं ना? मैं कहती है नाही, तू कहते हो नाही, हम ना देबै। अरे बहिनी, ई हमार देवरान जेठान का मैटर रहा, सोचत समझत रहे ने, का दीन जाए, कौन लीन जाए, तुहे का जरूरत रहे बियाह कैंसिल करे का? का नाऊ ठाकुर? का नाऊ ठाकुर करत हो? तोहरन दुइ जनी की वजह से आई नौटंकी होती है। जब हम कहितान हम घरा में दुइ जने समझबै, वह सऊदी में बाटे, हम दुइ जने जौन फोन से संपर्क करे कोई कई लेबे, बतिया लेब, काव करे का, काव ना करे का। तुहैं दुइ जने सिर्फ घर में देखे का, काव बना है, काव ना बनावे का है, काव ना करे का है, ई का देखो, ई ना दिए लिए तुम्हें सबका नहीं जरूरत है। ए बिट्टी, फोन कर अपने ससुराल तो, कह दे बियाह जौने दिन का बा, वो दिन का होए। ना होए तो ना होए, अब जौन करे को कई लो दोनों लोग। यही चाहत रही होइगा कैंसिल, हमें का करे को? हे छोटकी, हम इका चाहत ना रहे। बस करो, एक तान लड़त रही हमसे, अब होइगा सुकून मिलेगा। हटो, जौन तोहार सबका मन का तौन करो, हम मत जाओ। हम उस मतलब ना, जौन का तौन करो सब, होए चाहे ना होए भी। हाँ जाओ, देखो तो भैया। देखित हन, सब देखित हन इनके दुइ जनी के। करे के हमका दुइ भाई का है, पैसा हमका दुइ जने के लावे का है। अबे मांगो 10 रुपया ना निकरे। चलो बच्ची तू अंदर चलो, जौन देखे को हम देखब। जाए तहन भैया। अब चली हम वहाँ फोन कइके बियाह फिर से बात बनवाई। का करे बहिनिये हमार, इनके दुइ जनी की वजह से टांडव के कैंसिल कइ दिहिस होए।